माई रे। का बेटवा? इतना गर्मी परत, इतना गर्मी परत है। हाँ, गर्मी तो परत है। आज हम सोचे ना, हाँ, हाँ। ले चली सब पूरा परिवार मिलके ठंडा पिया। अच्छा। हाँ, सब जने ठंडा पिया। और कुल मिला कहाँ गए? हे अम्मा। ई कतौ होई खेलत ओलत। का? का बनाई खानवा में? खाना में सब्जी, दाल, चावल, रोटी बनाई है, और का बनाई? और गिलास लेके आओ, ठंडा ले ले। ये भाई बेटवा ठंडा लेके आए हैं ना, आओ सब जने पहले पी ले। चल माई, ठीक हो? ठंडा तो सब पिया। हम तो पी के आए हैं। अच्छा। ठीक हो? चल। ठंडा, ठीक। ठंडा पी के आए भाई, ये केकवा पी के आए है? नहीं यार, पगलान है का? एकवा का करे पी के आए, ठंडा वंडा पी के आए, तो सब पिया है, तो सब पिया। ठीक है माई? ले आवा हो गिलास, ला ले, सब जने ले जा। कहाँ पी तू? पिया ठंडा, पी का खा। अरे माई, कुछ बात भई रही का रे, किसन झगड़ा करत है? नहीं बेटा, पियो, कुछ बात ठंडा है सब कुछ। कुछ बात ना है। हाँ। पता ना, गाना शान बात है देख के। चल, जवन होए, होए, चल। का हो, खेतवा में से आई गया? का बा हो, खेतवा में से आई गए, बोला, और का हाल बा? एक ही बात तोहसे कहवैया रहे, कहता तो ना, आज कही दे। कहा यार, का कहत हो, कह तू न। पता न मानबा कि ना मानबा, कही कि ना कही, ये सोचत है। काहे ना मानत? जिंदगी भर तो मानत है, काहे ना मानत? बोल। जाए ना कहबे, बाद में कहब। यार, अब गुस्सा जिन लगाओ, एक दाँव बात स्टार्ट कर दू, कहा। मनबा हमार बतिया? काहे ना मानब? मानब, जरूर मानब, बोला। जाए दूसरे जगह बतइबे। एक दाँय ना, हजार दाँय कहत है, मानब तोहार बात, बोल तू न। एक बात तू ई बतावा। हाँ। देखत है तू अपने माई के, भैया, बहिनी के समोसा और ठंडा पियावत बाटा, रोज ढोए आवत है, रोज ढोए आवत है, झोला झोला पोटरी बनी चली आवत बा। खाए नहाए के सब उड़ाए दे, तू अपने दिन और रात के सोचत है, बस उड़ाए उड़ाए परा बाटा। अरे यार, परिवार से बढ़ के कवन धन हो? परिवार से बढ़ के कवन होत? इहे परिवार है ना, तोहरे पैसे न रहत, पूछिहे न, बिहान के ना लतवा से मार के खेद देंगे, तब ना चिन्हिए मार भैया है यार। तो का करी हम? का करी, तोहरे बुद्धि दिमाग ना काम करत बा। पैसवा इतना मनमानी जिन खर्च करा, अपना दिने और रात बिने धरे जा। अरे यार, दिन रात बिना कैसे धरब? परिवारवा में धरब और कैसे धरब? और कौनो जुगाड़ बा का तोरे पास? हमरा जुगाड़ बा, लेकिन कहता का डरात है, पता न मानबा कि ना मानबा। काहे ना मानब यार, बोला कौन बात हो, बतावा कैसे मान सेविंग कई जाए? पैसवा जवन कमात है, हाँ, हाँ। थोड़ा ही बहुत खर्च करा करा। हाँ। 10 रुपये में 1 रुपये खर्च करा करा, बाकी 9 रुपये हमरे नैहरे दे देवा करा। अब बिहान के जब तू अलगाबा बिलगाबा, तोहार भैया सियान होइहैं, देख लिहे कि यहिने खड़ा होए। अब हमरे नैहरवा देहे रहबा, हमरा जोर रहे। सिनवा टाइट के जाब ले चली आई पैसे, अपना दिन रात का खर्चा बर्चा करब। अच्छा, तोरे बाबू के देई? बाबू के दा, हमरे माई के दा, हमरे भैयन के दा। हमरे भैया नहीं देता तो बढ़िया रहा, हमरे जीजा उजा के दे देवा करा। अच्छा, एकर कहा के मतलब हमार पूरा पैसा बन्हा रहे। तब का, जान ला हमरे नैहरे आले तोहार बैंक हन, बैंक। अच्छा, और ये लुटाए लुट जाम ना? अगर ये लुटैबे, का होए, खाई खाई खेतन चला जाही, काम खतम, तोहरे पैसा कह देई है। अरे यार, आज तक ऐसन केउ हमें बुद्धि देही ना रहा। तू तो यार हमार जान ले कि दिमाग के पर्दा, आँख के पर्दा, कान के पर्दा कुल खोल दो। हम रोज सोचत रहे कब समझाई, कब समझाई, हमरे अंदर से होत रहा, लेकिन हम सोचे पता न हमार बतिये मानी है कि ना मानी है। नहीं, नहीं, तोहार बात हम कुल मानब, एकदम तैयार है। अब 1 रुपया खर्चा जिन किहे घरे, और सारा पैसा जवन नहाए खाए में लागे, हम तू नहाए खाए जाए, और बाकी पैसा हमरे नैहरे दिए। जान लिहे हमरे नैहरे वाले स्टेट बैंक हैं, तोहार सारा पैसा रखे रही हैं। ठीक कहो, ठीक कहो, बहुत तेज हमरे लाग भूख जा, हमें फटाफट खाना बनावा, हमार एकदम पूरा जान ले दिमाग एकदम पूरा ओपन होइ गए बा। राती हम दाल में नमक तेज कइ दिहे रहे, हमरे ही कुल के टेंशन रहा। हे हो। का हो? तोहार तनखइये भई बाटे। तनखइये ना बा, एक गलती ना हमें बोनसो मिला बा। एक ही बात कही तोहसे। काहे ना कहबू, कहा कौन बात कहत हऊ? एक ही ने। हाँ। सोनारे दुकानी पे इतना बड़ा झुमका देख के आई हुई, बनवाए देता। यार, इतना बड़ा झुमका का तो झुमका, झुलनी, जवन कुछ का है, तुरंत बनवा देत है। मैं का टेंशन बा? चला आज बन। अरे हे बेटवा। का माई? अरे इतना गोड़ पिरात है, हमें ले चलता दवाई देवाई देता, हम डोल नहीं पावत है। बारात पहुँचावे अबहीं गए रही। अबहीं कहत हन डोल नाय पावत है। अबहीं बिटिया कुछ दुपट्टा उपट्टा लियावे क हो, सैंडल वैंडल ना, थोड़ी जहीं बिटिहनी, पैदल ही पधार दई ही मलहनी। तई देख ले इनकर बोला। अब का कहबै कि अरे दुख तकलीफ होइ जाए, पतोह है, जौन मारे पतोह के है। दुइ खुराक दवाई मंगा के ना खाई सकत रहू? दुई खुराक में नहीं आराम होए। अब तू हमें लियाई चला सर, वहाँ खूब जांच कराई के दवाई दवावा। पैसा वैसा ना बा, जब पैसा कौड़ी होए तब जांच होए तोहार। ले जाए ना सदर भर्ती कराई दे। अरे का बेटवा, हम ठीक है अब ना, हमें ले चला कायदे से दवाई देवावा। और सब ना है दवाई देवावे लायक के? और सब ना कमात हैं, तो वही तो कमात है। कैत कमाए लागे, हमरे बस का कुछ ना, हम ना कर पाए। अरे बेटवा, ऐसे काहे कहत है? सही कहत है, का कहत है? नहीं, हमें जहाँ तक भय हम अपन करे, अब हम ना कर पाए। अरे, अरे, काहे बेटवा? अब हमने मर जाए। और होए ढेर के बताइबो तो का तोहार दवाई करामे? जा हटा यहाँ से, जब होए पैसा वैसा कौड़ी तब दवाई होए, जा। अरे बेटवा, ऐसे जिन कहा कि उस ले देख हमार दवाई करावा चला। तोरे नाते भिखारी हो जाई, अब आज सब चढ़ जाए हमरे ऊपर कर्जा मांगे। काहे समझ में ना आवत तोहरे? जाओ ना मांगो ना ई सबसे, हमरे पैसा ना बा। अरे बेटवा, अबे उन्होंने पढ़त लिखत है, उन्होंने कहाँ पावे पैसा? पढ़ाई लिखाई छोड़ाई दे। एक दाईं हमें तो है ने, अगर बतिया देख लिहिन, इनके कुछ न कुछ होइन जात है। सही कहू। तबे आइन भाग। हाँ, जरत रहत ही हमने सरदम। अरे बेटवा, अब ये कुल बोलबई करबा। घमोन गाऊ हमार नहीं तब ना कुछ पिरियात रहा। अरे राम जिन बोला, ऐसे जिन बोला, कतौ ना गई रहे, तू तो हऊ जौन पतोह आपन असर देखावत हऊ। हाँ। जात हऊ कि नाहीं ऐसे? जा गाय भैंस खोर पानी नावा। कहत बा सुनात ना अब का तोहरे? नाही बेटवा, चल हमें दवाई देवावा। न दवाई, दवाई जो। जब पैसे कौड़ी हो तब सोचब तोरे बारे में। अरे तो का मर जाई? जा मरा चाहे जिए जा। अरे नाही, चल हमें दवाई मर देवावा। जाबू तो कैसे जरनिया खत्म होए? हाँ। तोहार माई अपने माई के त ना कहबू ऐसे। हम ही कहत हऊ ऐसे हाली हाली। माई के त रच के खोखी आई जाए, तब दौड़ के पहुँच जाबू। बहिनी, दवाई ले लेई, तो हमरे, काजू ले लेई। हमरे मान के देख हरदम जरत रहत हू, हरदम जरत रहत हू। माई हमार का बिगाड़े हैं? तू हमरे संग जवन व्यवहारवा करत हऊ, ओके बतावत हई। बड़ा सही व्यवहारवा करत हऊ कि देखत हो कैसे बोले जात हैं। बहुत बोलत हैं। कहत है माई हट जिहाँ से। एकदम सोझे से कहत है ना जाते, टेढ़े मन भी क्या तय। का कही, एकर मुड़वा कैसन इतना आज सनका बा। हमें दवाई देवा बिना ना तैयार। जो हमरे ना पैसा भैया, अब कहत है ज्यादा दिमाग खराब होता है, हट के चलिए जाइए यहाँ से। ले, जात है, जात है। तोहरे देखा कहिए पैसा होत है। हाँ, जब होए जा, दवाई तो। नमके के बसन के न्याय ना तोहे गलाई देई हैं, देख लीहे। उही पे लाग हैं तोहार माई भाई ये सब जने। अरे यार, मानत हई तोहार, कहा काहे इतना बौरात हऊ हरदम? कहत हई, कहा देहे? हाँ, पगला ना हो का? हाँ, ऐसे कहे रहा करा। हाँ। अबे पैसे बचे। हाँ। हरदम चली यही पैसा मांगे, पैसा मांगे। अब की तनख्वाह होए ना, हाँ। 5000 हमें दे दी है और 10,000 हमरे नैहरे। ठीक हो। का होए? अरे धरबई और का होए? ठीक। तब का करी, झुमको के लिए तो आजे ऑर्डर दे, बिहान चली? जैसे समझा तू। आजे चला निकले चली, नहीं तो सरवा हमारो दिमाग हौ घूम जाए, दूसर कुछ कइ ले। चला तो हम कुल बनवाए बनवाए दे। चला, चला भाई आवा जाए, नहीं? उठा। नाही तू हमरे नैहरे पैसे दे, हम तोहसे वैसे मजाक करत रहे। नैहरे? हाँ, तू नैहरे कुल पैसा जमा करा, और झुमकवा हम सोचे देखी खरीदे थक नहीं, तोहार मन लेत रहे तनिका। अरे यार, मन ओन जिन हमार ले, जवन कहत है परफेक्ट कहत है। कितना तोरे नैहरे चाहत है? 15,000 में ना झुमका मिले। हाँ। 50-60 हजार झुमका में लागे, बहुत बड़ा देखे है। अच्छा, अच्छा। धीरे धीरे जब जोगे के धरबा ना, तब झुमका ले लेबे कई दिन। अच्छा। जौन हमरे नैहरो भैंसिये मिली बा, हाँ। उहो बेच के जमा कई दे, नाहीं बूढ़ा पे दे देंगे ने बिट्टी के। अच्छा, अच्छा। चल, हम बिहान बोलावत है, बिहान बोला के वो भैंसियो बेच देत है, ठीक है? हाँ। सारे सरवा मार मांगे, के मांगे, माई मांगे, सार मांगे। बेच के जमा कई देबे कि भाई, ये खतवा में अपने। बस सही कहो तू यार, तोहार बात हर एक हम मानब। चला, ये सावा चले, काम धंधा कई जाए। माई ने इनका जू लागत नाई, हरदम फोन कर। हाँ, नमस्ते माई। खुश रहा बिटिया, और बतावा कैसे बाटू? और माई ठीक ही बा, आपन बतावा तू कैसे हऊ? तोहरे ही हमरे टेंशन हरदम रहत है। अरे बिटिया, हम तो ठीक है, जवन हम कहे रहे जुगड़वा भा? हाँ माई, केथा बिने हम 10 साल से यही है, तोहरे टेंशन में तो हम एकदम गली चली जात है, तो बहुत फिकिर में के रहत है। अच्छा ई बताओ, भैया जवन हो, कितना पैसा भेजत हन महीने में तोहई? हे बिटिया, भैया तो बहुत परेशान है, 2-4 हजार भेज देत हैं। तोहरे हम टेंशन में हई कि कैसे हमार तू खेवतू। अच्छा ई बतावा, 2-4 हजार में तो तू जलेबिये खाए आवत हो, और भैया के पठाए हो कमाए, तोहार दिमाग उमाग खराब बा का? झट से फोन कइ के भैया के घरे बलवा ले, हम जुगाड़ बनवत है। ठीक है बिटिया, ठीक है, तोहरे भरोसे है बिटिया। तोहर पगला, तोहरे भरोसे, तोहरे भरोसे रटे हो, केथा बिना 10 साल से यही हम है। धीरे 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 बहकावत बहकावत और लाइन पे लिया ही आई है। अब तोहे पैसा देब, तू टेंशन जिन ले। खर्चवा दलिये नुनवा ना चले, तोहार घर दुआर तक हम बनवाए देब। ऐसन जानत हो का? अच्छा बिटिया, अच्छा, बहुत नीक बाटू बहिनी, भगवान करे। साड़ी लुगा कपड़ा चाहे बताओ, गहना उहना का टूटा होइते। नाही, नाही, साड़ी लुगा ना, जवन व्यवस्था कहे रहे, व्यवस्था हमार बनवा। हाँ, केतना बनाई? अरे, कम से कम 50। 50,000 मांगू त का मांगू? मांगे हो तू 70, 80, 90 हजार, इतना त हम एक्के दाईं कान ऐंठे, चाहे जहाँ से लिया के दे देई हैं। अरे बाप रे, वाह बिटिया वाह। अच्छा, ई बतावा, तोहरे गोड़वा के दवाइया चुकी रही, आए कि नाहीं आए? नाहीं आए हो त बतावा, यहीं से हम भेजवाई केहू से। नाही बिटिया, नाही आए, भेजवाई दे तू, ठीक है रहा। अच्छा, कुछ खाए ओए के मन कहत होय त उहउ बतावा। जवन तोहरे होई सके भेज द, खाऊ बिना। अरे काउ खाबू, जवन मन कहत होय ओका बतावा तनक्या। काजू वाजू भेज दे तू, ठीक रहा। अच्छा चला ठीक बाटे, तोहे हम 10 किलो काजू और 20 किलो बादाम, और कुछ चाहे बताऊ? चला ठीक है बिटिया, एक बढ़िया साड़ी भेज दू, कतौ आवे जाए के। अच्छा सैंडलिया? हाँ, हाँ। अब तोहे एक टोपिया चाहत है। तनके बाबू बगले बैठ के मायने सेल्फी लिही तब मजा आए देखे। जौन है बगलिया वाली देखे तोरे कहाँ कहाँ से आवत है तनय करे। हाँ, हाँ। चला ठीक बा, अब भैया कब बलवावत हौ तब? अब तो हम तोहार टेंशन दूर करत है। अरे बिटिया, जब तू हमार टेंशन दूर कर देबो, तुरंत भैया आ जाई घरे, घर थाम ले। अब मोटका चाउर घरे वाला अब जिन खावा करता, हम तोहे बासमती वाला चाउर भेजवाई देवा करब। गए रहे, देखत रहे, जितना मोट भोबड़ौला होत, उतना मोट चाउर खात रहू, देखे में दिमाग खराब हो। हाँ, हाँ। और? चला बिटिया, जबै जागा तबै सवेरा। चंपवा के माई देखत हऊ, कैसन लाकिट पहिने बाटे। अब तो लाकिट ओकर देख के आई है, हम दिन रात, दिन रात एन्हे भकौते फुसलावत रहे। हम कहे, अब की 10 साल बाद भले आइब, लेकिन अपने माई के हार चैन लेके आइब। हाँ, हाँ। कुल हाँ, हाँ, कुल हाँ, हाँ। कवने पगलई हऊ तू लागत, केहू बा का तोहरे बगल में? नाई, केहू बा ना बिटिया, सोचत है जितना तोहरे जुगड़वा बने, काहे तोहे दबाई टेंशन देई। हमरे टेंशन वेंशन नाई बा, घबरा जिन। अब हम तोहे एकदम उभार देब, उभार देब। तनके सब कहा कि हाँ, ओकर बिटिया दामाद लायक है। हाँ, हाँ। और वैसे चोखा खात हो बिना चटनी की, बतावा, तोहे हम एक चटनी भेजवाई देब। ठीक है, ठीक है, लेकिन अपने बूढ़ा को ध्यान देहु बिटिया। बूढ़ा के अपने चक्कर में नाई है, कम बोला करा। बूढ़ा का ध्यान देब, होते रही हो रही खियाल करत है। अच्छा। बूढ़ा के जब ध्यान दे लागा तब तोहर काम ना बन पाए बुढ़ना। तो बूढ़ा का आई गया वो जुगाड़ में, यहाँ के अपन काम बनाए, दुनिया जाए भाड़ में। अरे नाही बिटिया, बूढ़ा पैदा के हैं बिटिया, पतोह बेटवा, उनकर सबके आशीर्वाद रहे तबे तू सब कमावा दमावा आगे बढ़बा। बूढ़ा केतना जब सुतरी है ना, तब इस देख हमरे आगे लागत है। ये मना कहत चिपकाई अंतर पूरी छानी। अरे राम, चला ठीक बा। तब बूढ़ा के तू खियाल करा, तब तोहरे चक्कर में अब हम रहब ना। नाही, नाही, अरे हमरे चक्कर में रहबू ही तो थोड़ ढेर बूढ़ा बिना तो करही के पड़े। थोड़ ढेर करही पड़े। बहुत महान है बूढ़ा के। बेटवा के बियाह करबू ना, देखी तोहर पतोहिया केतना तोहार ध्यान करत है। बड़ा आई हो। बाटू बूढ़ई में, हमरे में थोड़ा बाटू है। तब क्या था, पूरा ध्यान थोड़ की कहे चलो। केतना मावक मानत रहू, बहुत समझावत हूँ। आय। कम बोला करा जानू, महतारी भले हो बे जानतू ना। चल बिटिया, रात बहुत ज्यादा होइ गया। अब जवन समय मिले त अपन हमारे ख्याल किहो। अपने शारीरिक ख्याल किहे जाऊ, एक ही ठंडा तेल ले लू, हम पैसा फोन पे बाबू वाले में भेजवाई देत हई। अच्छा, अच्छा। हाँ, और टाइम से खाए नहाए जाओ, और दूध कम बेचा करा, अपनो पिया करा। अरे बिटिया, दूध तोहर पापा है, हमही तो पीत है, बेटवा चला गब कमाए। हाँ, खूब दूध उध पिए रहा करा, तनके चाची भिड़े में तो उल्टी देवा करा उन्हें। हाँ, हाँ। चाची तोहें बहुत सताए हैं, उल्टी देवा करा। बड़की माई दुई लात मारा कर दूध पी के। अरे, अब हमसे नाहीं लगती। सुधर गई? हाँ, हम तो सुधर गए। अब सुधर गई है ना, तोहर शरीर के बनत बा धीरे धीरे ना। चला ठीक है। अच्छा रखत है माई, जाए कुछ और काम करे। का हरदम गेम खेलत रहा था हो? का भा यार? तोहे का कहे रहे खेतवा में? का? जल्दी से हमरे बाबू वाले फोन पे कह दे कि हम तेल लेबै, माई के मुड़े के। कह जाए हमार my phone किहे, दसहन दाई मिस कॉल बना, देखा पहले। अरे यार, करत है, तू काहे इतना, रुका, हम करत है तुरंत, शांत रहा तनी ते। एक दाई कही ने, तो तुरंत सुन लेवा करा। ई का हुआ, कैसे 2-3 हजार लिखत बाटा? 2000 से काम चले? छोट मोट चिल्लर भेजत है, कम से कम एक दाई फोन पे करे कहे 50,000 करा करा। अच्छा। तो जान ला गठरी बनत है। ठीक है, तुरंत हम 50,000 मारते। हाँ, ऐसे ही बस। अगर हम 10,000 कही तो 1 लाख मार देवा करा, कहे के ना पड़े, ई कोड भाषा है। अच्छा, अच्छा, ठीक। 50,000 फोन पे मार दे, यानी हमार सरवा बैंक हरदम खोल अरे, लो। तोहार गठिया एक धरी जात बा, कहूँ सोचा जिन। हे भैया, हे, कहाँ फोन पे वो मारत हो? रामायण के नेता। कहाँ सुनत रहा थे न यार, इतने कुछ समझ में ना आवा, झूठा में कहाँ फोन पे मारत है? दिने के सपना सुने तो 50,000 मार दिए फोन पे। दिने के सपना देखत रहा दिने के सपना देखत रहा था। का बात है बोला? हमें स्कूले और कोचिंग में फीस लाग बा। स्कूली या कोचिंग की फीस लग जातन, माई से मांगे, हमरे लगा का चला है? दूध बेचे रहिन, पैसे पाए होई, सबेरवा देहे रहे दूध वाले। भैया, कमात है तू, माई से मांगी? काहे से ना मंगबा? माई 500 रुपया सबेरे पाए रहे, जाओ हमसे अपन ले ले। हमरे लगे पैसा वैसा ना हो, हमसे मांगा जिन करा। जाना था तोहार भैया परेशान रहा थे, तनखाइये कुल रुक जात बा। होल्ड होइक बा पेमेंट कुल, जब पैसा मिले तब देखा जाए तो है। देखा जाए का मतलब? अरे होए देब यार, तोहे पैसा वैसे जौन भी आटे बाटे देब। ए, पैसे पैसे जिन करे, ये सर चला जा। ज्यादा पढ़ लेबा ना, ते नहीं खेत बारी झड़पबा। जा माई से मांग ले। जा हटे यहाँ से। पैसा हरदम पैसा पैसा दे, हमरे ना पैसा बा, जा कमा धमा। भैया, तू तो बहुत बदला जात है। का बदलत है? बहुत तोहर तोने सोच बदला जात, हम ना बदलत है, हम जैसे रहे वैसे है। कैसे तोहर जमाने में ना आवत है, तोसे छोट है तो। डाटा ढकेल दे। ये पढ़त लिखत है, ये बुद्धि बा, ये मास्टर पढ़ावत है। जा बड़े भाई जवाब की है। जा, जा, मेरे पैसे वैसे ना। जब देखे तब 10-20 काम ना रहत, हरदम 100-150 काम लेके आवत है तोहरे लगे। अरे यार, तू अब का परेशान होता, जवन कहा था करत है ने। तब उतना पेंड छोड़त हन तोहार। हम सोची तोहरे लगे उनका सब परछाहीं परे पे आवे, लेकिन वो सब माने वाला नाहीं है, जरूर पिछियाए रहत है। कतौ संतुष्ट से बैठ न पावा, कुछ बातचीत न कर पावा, दिमाग कितना खलिया के आए रहे, चलते कुछ बातचीत करा। अच्छा, मैं तू एक ही बात बतावा, बियाह वही उनकर ना हम अलगाई दे का, सीधा अपन माई के लेके रहे? भगाई देता, कहाँ जाए कमाए खाए, कहाँ अलगाई बे, खाओ देबा। भगाई देई? अबे हम दूर आए बा, मुँह से हमरे सुनवइया है का? अरे यार, अलगाई देई, जौन अपन हिस्सा पूरा अपन लेके रहे। नाही, हिस्सा पूरा नाही, गेहूं वेहूं बेचत तो बचे ना, चला जाई ते। उन्हों खिसवा रहे, कुछ दिन लाभ ही रहे, ओकरे बाद तो बटबे करे। चला ठीक हो, हमार सरवा कहीं आवत तब। सरवा आए कि तो वहीं जाबा। कहत रहू आवत बा, आने आवे वाला कुछ? कुछ ना, तो वहीं चला जा। चला चली तो। कहाँ चलत हऊ? काना फूसी हरदम लाग रहत है, हरदम लाग रहत है। काना फूसी लाग रहत है, काना फूसी लगे रहत है। हम तो कहे अपने बुढ़ऊ नौकर न डराइए दीदी हमार। ट्र, ट्र। हेलो। हेलो। हाँ जीजा, नमस्ते। अरे, कुछ नेवता ओता पहुँचा तोरी ओरी? हाँ, ये बहिन, नेवता तोहार पढ़ते ही है। तोसे एक हम बात कहवइया रहे। अरे जीजा, बतावा कौन बात है, ये लिया जाए कहबा और का? ये कहत रहे बिटिया के बियाह फाने है, तनके हमरो बारे में कुछ सोचा, याद करा कुछ ना। जीजा, तू पागल भा का? ई कुल का कहत बाटा? तोहार बिटिया हौ, हमार बिटिया नाई हौ, ओकर हम अपन बिटिया समझित है। सीधा सीधा तू एका कहा कितना चाहे। अच्छा, अच्छा सड़ुआइन, तब उहे समझ ले हमरो एक 1 लाख? एक पेटी, हाँ, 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 समझ ही तो गऊ। अरे जीजा, तू टेंशन जिन ले, तना तो एक्के नाई कान आई के तोहरे घरे पहुँचाई देंगे, नाई तो आया ले जाया। अच्छा, तब हम बिहान सवेरे आई। अरे, कौनो दिक्कत उक्कत ना न तोहरे सास ससुर से, देवर ओवर से? बुढ़ऊ चला जइहीं गोरू चरावे और बूढ़ा चली जइहीं घासे। तनिके सुबेरवा ही अइबे ना, यही टाइम में सब घासे कोरे जात हैं और छोटकू जने जात हैं पढ़े, केहू न रहे, हम ही रहब। और ना पिसान घटा बाटे, उन्हें पठाई देब जो पिसान पिसावे, और ना ही तो रहबो करही, देही पैसो नहीं। चला ठीक हो, तब हम सबेरे काल आइब न। हाँ, आया न, पैसवा चला उन्हीं से ले लेबा, सही रहे, दोनों जने साढ़ू साढ़ू मिल जाबा। चला ठीक हो, ठीक हो, रखत है न। बड़ा नीक दोहा लिखवाए है जीजा। अरे बस तोहरे सब कृपा हो, ऐसे संभारे रहा। चली घास कर ले, बाहर घाम हो जाए। सबेरे सबेरे थोड़की जल्दी से कई ले घसिया। हरे राम हो। सड़ुआइनिया हमार देखात ना हो, पता न कहाँ बा, देखात ना, कनी ओरी बा। आई रुक, आई हो सड़ुआइन भाई। अरे एंजल कम्मी आवा, आ गई हो। घरा में का करत हो, जल्दी आवा। अरे जीजा, तू आ गया? हाँ, हाँ, आइए, जल्दी आवा था। प्रणाम जीजा। प्रणाम, प्रणाम। यह जीजा ना जात रहे माजे धोवे में, जनता ही हाँ सुबेरे के पहर है। बर्तनों धरे आए जीजा, आवत है ना। और पानी वानी चक्कर में जीजा जिन रहा, नाई बूढ़ा बूढ़ा आए देही, देहे अटैची भागा तन क्यों नहीं बुलाए आए। चला ठीक हो, जल्दी करा, फट से आवा। हाँ, हाँ। लागत काम बन जाई सारे के, पाइप धीरे से निकल ले तो देखो न पावत, नाहीं अगर बुढ़िया उढ़िया देखे तो बवाल मचाए देंगे। अरे राम, अरे ई तो कट गया हथवा रे। अरे बप्पा रे, आय, चली घरे तनकी तेल लगाए ले आई ते। आय, अरे माई रे, आय, आय, चल थई घरे तेल ओल लगाई ले तब करब घास। और वो साढ़ू भाई कब आया है? 2 घंटा जीजा नहीं है। ये भैया आए 1 घंटा होइए भाई। और हालचाल? कुल बढ़िया बा। तभी हम कहत रहे, आज हम अपने मैडम जी के कहे तोहे इतना रुपया देत है, बिहान देखा हमरो बिटिया के बियाह परे वाला बा। हाँ। ठीक हो भैया, जैसे तोहे सब हम आपन समझ के देत है, वैसे भैया हमहू संभाल देत जाए। समझत है कि ना समझत? अरे बिल्कुल, आप टेंशन न लें, हम एकदम संभाल देब, भुलाब न घबराए जिन। अच्छा। हमार मदद कइ दें, हम आप कइ दें। एकदम हम तोहरे मदद का था, जान तोहरे भी हाजिर है। चला ठीक बा। हाँ, और वह खाली समझे रहा, हमार भुलाया जिन भैया। ठीक बा। आज हम तोहरे, काल तू हमरे। ठीक बाटे जे। मैडम जी, फटाफट वह माल मटेरियल ले निकाला और इन्हें निकाल दे, पानी सानी पिए चक्कर जिन पड़ा। हाँ, ठीक। धीरे से लेके अपन मटेरियल सटेरियल यहाँ से खसक ले। चला। क्यों रे? हाँ। अरे कहीं का हुआ ना? चला ठीक। ये बात बतावत है, देखा, कुल 500 500, 200 200 वाली है। समझे ना समझे? अरे, समझत है। हाँ, ले धीरे से एक मिनट निकल। चला, ठीक है। अरे बेटवा, सुनता। अरे, हाँ? यही में, अम्मा, यही में तो बहिनिये के ना, ए अम्मा, तनी ये हटावा तो। बहिनिये के साड़ी हम लेके आए रहे, कह के हम दे ही है, तो ये छोटकी दे देत है। हमें बहकावा जी। सही कहा था, हम साड़ी जौन हम लेके चली आए। अरे माई, का ते आ गई रे? घास कर, नहीं तो घास ना करा हो तो के? हमरे घाव लग गए। चला ठीक बाटे। हम आए तेल और कैसे लगावे। ये का पकड़ा था? इतना दमाद आए होते ना तो मिठाई नहीं करत, पानी पिया। भैया हम चलत है। हमरे घरे, हमें जाने घरे बुलाए रहे तू सब। जीजा तू जा। चला ठीक बा, हम जाते हैं। ए नहीं, देखी का, हाँ। जीजा तू फुर होवा। ठीक बा, हम जाते हैं। देखा था? घर गोड़वाई आवत हऊ, हम ओहर गए पंजा भरे, तू बोलाई हूँ जीजा। अरे दीदी, हम अपने साड़ी ले चली आए रहे, कितना दे आए पन्नी में। आज वो बहुत इंक्वायरी लेत हऊ, चाहे जौन हमने करी, तोसे का मतलब बा? अब तोरे घाव लाग बा, जा अपन दवाई करे लगावा ना। चलो तेल लगा दे। तू तेल रहर लगावे के, अब अहिए हम गए, तनी देर में इनका जीजा हुआ आ गए, बेगल भर के चला गए। अरे ये बात तो रतिया रतिया जब तोहरे दामाद जी आवत हैं, तब ना। उ जवन बेटिया दिहू ना, उ माल वाली बेग है, रुपये पैसा धई जात रहा, और मैं आज तू साड़ी दिहू है। सोवत के सपना देखत है तो रुपये रुपये तोहरे देखात है। ओमा साड़ी धरी ना। तो साड़ी दे चाहे रुपये दे, जो तोसे का मतलब बा? अरे चुप रहो, इससे मेरा दिमाग खराब हो जाए ना। जा। अरे जिया है खेत तक बड़ा केहे हमसे मता ले बहिनी आए थे। जा। अरे जाने मत पर हाँ घर उजाड़ देबा तू। हाँ, चल उजाड़ दे, उजाड़ दे, जा तू अपन रहा।